बहुत सही बुढ़ऊ, ऐसे हमार हिस्सा लगाइ देवा करा, एक में तोहार और बुढ़ऊ के, एक में हमार रख देवा करा। रुको जरा। के बराबर सही हउआ। ई भरम में जिन रहा कि दूधवा हम्मे बदे नापत हउ, हम बेचत है दूधवा। हाँ, दूधवा बेच दा, कमइयो ले ला, कुल पैसो खाली अपने गाड़ी भरू। बतावा रे बाप रे बाप, हम तो सोचे आज कैसे मोहाइ जान, दो डल्लू में एक में हमार, एक में आपन बुढ़ऊ निकालत है। और ये बेचे वाला सिस्टम लगाइ दी। उठ, उठ, यहाँ सुन। हमार सास बन के आयो, का जौन होगा, आयो में ताव झारत हऊ। अच्छा से मऊ, 1 किलो दूध लगा, चला, चला। लगाइल का? हमरे भतारे क कमाई जाए का? बात तो सही है। तो खड़ा हो जरूर रहा था, हमेशा गाड़ मरवात रहा था ये। तोहरे तो देखाबो नाहीं करे, रास्ता चारों तरफ दुआरे दुआर है, तोहे रास्ता चाहता। दुआर है तबो ना खाली रहत है। एक तो हमेशा तो बुढ़िया मूड खराब कर रहा था। अब बताओ, 2 किलो दूध देत भैंस, लेकिन कुल बेच के पैसा गाड़ी में भर ले अपने, और तोहरे गाड़ी में भरे। और हाँ, अब हमहू ना चलत ही, 1 किलो दूध लगाई, ये आधा किलो संझा के, आधा किलो सुबेरे, और वो दूध खाली खाब पियब और सुतब आराम से। एक काम न करब, अपन बनवत जा, खात जा और बताओ का। बड़े खतरनाक लोग हैं।